हेलो। कौन बोल रहे हैं भैया? अब या सही भैया वैया कहे खोए तो यही लगा के फोन काट दो, हम प्रेम से बैठी। और सबेरे सबेरे बहनी ना खराब किहो हमार। ए सारे कहिया खपड़ी चाट लिहिन फोन उठाउताय। अजीब बात कर रहे हैं, जब हम आपको नहीं जानते, आपका नाम नहीं जानते हैं, तो और क्या कहें? अरे तो वका पहिले पूछे चाही ना तुहैं। हमार नाव है गजोधर पांड़े, वल्द संकटा प्रसाद पांड़े, वल्द चिखुरी पांड़े, मिर्जापुर गांव, पोस्ट गायघाट, जिला गोंडा। अब अगर चाहो तो तुहैं खसरौ खेतौनी बताए दे, कै बिगहा जोते हन, कै ठो भैंस गोरू पाले बाटेन। जैसे जवन तुहैं जानकारी चाही तवन पहिले पूछो। ई भैया वैया ना बुलावे लागब फोन उठाउताय। अच्छा ठीक है पांडे जी, जानकारी नहीं थी इसलिए आपको भैया बोल दिया है, अब नहीं बोलेंगे दोबारा। हाँ, यह मेर कहो तो बात चली। वैसे पांड़े जी ना कहो, तू गजोधर कहबो तो और सुन्नर लागी। बातचीत से तो आप बहुत ठीक आदमी दिखाई दे रहे हैं गजोधर जी। हमने आपके पास एक बहुत जरूरी जानकारी देने के लिए फोन किया है। खाली ठीकै नाई हन दादा, हम बहुत बढ़िया आदमी हन, एकदम हीरा जानो हीरा, कहूँ दाग नाई बा पूरे देही भरिया मा। अब रही बात जानकारी के, तो वका खरती तो हम हरदम्मै भुखान रहित है, हियरा करित है, सबेरे से लइका जब तक सोए नाई जाइत रात में तब तक अखबार, मोबाइल, टीवी, जहाँ से मिल जाए जानकारी कुल इकट्ठा करा करित है। हाँ, तू फोन कर दियो तो जान लियो कि हमार लॉटरी लाग गए। बताओ, जल्दी बताओ जानकारी। पांडे जी, हम जीवन बीमा कंपनी से चमेली बोल रही हूँ। हमारी कंपनी ने एक ऐसा प्लान लॉन्च किया है ना, जिसको खरीद कर आपकी जिंदगी सेट हो जाएगी, लाइफ बदल जाएगी एकदम से। खाली इसमें एक बार आप रुपया लगा दो बस। तुहू जवन बात कह दिहु चमेली जी, रुपया से कहाँ केकर जिंदगी सेट हुअत है भाई? जब रुपया से लाइफ बदलै क हुअत, तो अब तक हमार कब का बदल गए हुअत, काहे कि हम रुपया सोइत है। इतना रुपया हमरे पास है कि जो हम उमिरिया भर बैठ के गिनी तब न गिन पाइब। बहुत फादिल, जगह जमीन, धन संपदा, सोना चांदी, हीरा मोती, कौनो कमी नाई है। कमी है तो खाली एक अदद मेहरारू के। वही से हमार जिंदगी पूरी तरीके से अधूरी है, चौपट है एकदम से। वकर कौनो जुगाड़ हुए तो बताओ, ई रुपया पैसा वाला आल्हा न गाओ भाई। रुपया तो देखे हमार खून सुखाई जात है, काहे से कि हमें अब इंतजार है तो खाली मेहरारू के। अगोरत अगोरत ई जान लियो आँख कटी जात है हमार। बहुत ज्यादा दुखी हन। हमें तो लागत है कि भगवान जस कुल देहे रहे बनाए के हमें हाथ गोड़ दिया पूरा, वैसे हम चला जाबे दुनिया से। अब एक से दो नाई हो पाई। ये ऐसी कैसी बात करते रहे हैं आप गजोधर जी? वैसे आपके पास रुपया पैसा की कौनो कमी है या नहीं है, खेत बाड़ी भी बता रहे हैं आपके पास तमाम, तो आपको तो लड़की कोई भी मिल जाएगी, कोई भी आदमी आपके साथ अपनी लड़की की शादी कर देगा। यही बतिया तो कुल कष्टवा है चमेली जी। जैसा लड़किनी हम अपने हिसाब से चाहित है, जवन हमरे हिसाब से चले फिरे, उठे बैठे, बोले चाले। अब जैसा तोहार आवाज हमें पसंद आई गए है, अधिकतर लड़कियन के तो हमें बोलिन बानी नाई नीक लागत सारे कहिया। आज कितना दिन बाद इतना मधुर आवाज काने में हमरे पड़ा है, करेजवा तक तर होइ गई एकदम से। आप मजाक बहुत अच्छा करते हैं पांडे जी। फिर वह उल्टवासी बात कही तू शुरू कर दियो चमेली जी। अरे तू इतना हम मीठ बोलत हू कि हमार खाली कनवै नाई मुँहा मिठाई गए बाय। और काउ कह जाई हम तोसे फादिल। वो सब तो ठीक है पांडे जी, लेकिन जो प्लान के बारे में बताने के लिए हमने फोन किया है आपके पास, उसको तो जान लियो एक बार। ऐसा कैसे बात बनेगी? जैसे हम नौकरी करते हैं यहाँ कंपनी में, अब जो हमारी ड्यूटी है उसको आप पहले सुनिए, बाकी बातचीत तो होती रहेगी। अरे तो दादा, फोनवा पे कुल बताए डरबो, सुनी बात ज्यादा देर दिमाग में रुकत नाई चमेली जी, और कनवा में हमरे है कुछ समस्या, तब भी बहुत देर देर तक सुन ना पाई। जब सामने बैठ के तू समझाइबो, अरे तो एकदम मन में बैठ जाई तोहार सारा प्लान। वही लागे जवन कहबो तवन कइ डारब। तो तू पता बताओ कौने जगह बाटू, फटाका मोटरसाइकिल बैठी झट दे पहुँची तोहरे लगे। बात बात कही हुआ कुछ मामला आगे बढ़ाई, फोने वोने वाला थोड़ा कम समझ में आवत है हमरे। पांडे जी, हम मिल नहीं सकते हैं। जैसे अगर फोन पे आपको प्लान समझ में आ जाएगा तो हमारी कंपनी के लड़के आपके पास जाएंगे, वहीं से कागज वागज आप साइन कर देंगे और आपका प्लान बुक हो जाएगा। मिलने जुलने की आवश्यकता नहीं होती है इस सब प्लान में। और प्लान इतना बढ़िया है कि आप समझ लीजिए जिंदगी आपकी सेट हो जाएगी, ना जीते जी कोई समस्या होगी और ना मरने के बाद कोई समस्या होगी। लड़कियन का सारन का देखे हमार खोपड़ी खराब होइ जात है। उ कुल बात न करो, तू जीव तूर दिहु हमार। अब नाई होइ पाई कौनो बातचीत भाई प्लान उलान के बारे में। तू मिला कहो तो तोहार कंपनी जतना प्लान बनाए है कुल खरीद ले हैं गजोधर पांड़े, खाली तू मिलो बस। सही कह रहे हैं पांडे जी। तो कमने झूठा थोड़ा कहित बात कुछ, पांड़े जी का जबान जान लो ब्रह्मा का टाँकी। जहाँ जका कह दिहिन उखुड़ी मिलाए का, तो मिलाए जरूर गए हैं, चाहे सारे पाथर पड़ा हुआ वह रोज। हमेशा अपने कहे पर खरा उतरत हैं। उखुड़ी का मतलब का होता है, हम समझे नहीं पांडे जी। उखुड़ी मतलब जैसे कहूँ, जैसे कह दिहन मिलाए का मीटिंग उटिंग के लिए, रुपया पैसा दिए के लिए, तकरे मौके पर हमेशा हाजिर रहित है। पूरे देहिया में जबनिया तो कीमत होत है, वका हम अबहीं तक मेंटेन कइ के राखे हन। अब आप इतने अच्छे आदमी हैं, आपकी बातचीत इतनी बढ़िया है, तो हम आपसे मिलने के लिए अपने बॉस से परमिशन लेंगे। अगर परमिशन मिल गई तो हम आपको बुलाएंगे जरूर। अभी अगर मगर वाला झाल बीच में न डारो भाई, स्पष्ट बताओ क्लियर एकदम से। हम आपन गाड़ी घोड़ा स्टार्ट करी, फटाका पहुँची अड्डा पर। आप तो बहुत जल्दी में लग रहे हैं पांडे जी। अब का कह जाए तुमसे चमेली जी, तू नाई समझ पइबो। रड़ापा बड़ी गंदी चीज होत है, एक एक दिना पहाड़ लागत है सारे कहिया, घंटवा नाई बितबे आवत। यही नाते थोड़ा हम जल्दी में रहित है हरदम। या कुल मामला में हम अब कौनो विलंब करे नाई चाहित। अरे तो पांडे जी, आज तो संभव ही नहीं है, इसमें 2-3 दिन का समय लगेगा। हमारे बॉस अभी हैं नहीं, वो आएंगे, उनसे परमिशन लेंगे, अप्रूवल मिलने के बाद तब हम आपको फोन करेंगे। ये मान लीजिए इस हफ्ते के अंत में आपसे मुलाकात हो जाएगी हमारी। तब तक तो हमरे घरा वाली कंटैनिया वापस आइ जाई, तब का फायदा बा? क्या कह रहे हैं पांडे जी, कुछ समझ नहीं पाए हम। ना ना, कहे के मतलब बहुत ढेर समझे बूझन तू ना बाझो। हमरे दादा का श्राद्ध है भाई, अब वह यही सुकवा शनिचरवा भरे में परी, तो वमहन 300-400 मनई का हम भोजन कराइत है, तब पूरा हफ्तवा हम बिजी रहब। नाई संभव होइ पाई कौनो मियर में। जब मिला जुला प्लानिंग हुआ तो आज संझा भरे में बता दियो। जौने काल ही हम हिसाब से आए के अपन टाइम पर मिल जाई। बहुत ढेर खींचे ऊंचे फायदा नाई है, फिर रुपया उपया हो जाई खर्च और समस्या जाई बढ़ी। ऐसी बात है तो आपके लिए कुछ ना कुछ हम जरूर करेंगे पांडे जी, कोई ना कोई प्रबंध करके आपसे कल हम मिलते हैं। कल सुबह 9 बजे आप पहुँचिए, हम लोकेशन भेज दे रहे हैं आपके मोबाइल पर, वहीं पहुँचना है आपको। हाँ, अब तू किहू हमर दई वाली बात, भेजो फटाका लोकेशन। एक दाईं तू गजोधर पांड़े से मिल लेबो ना एक आध 2 घंटा खत्ती, तो तोहार जिंदगी बन जाई एकदम। अब गारंटी ले लो हमसे एकर। ठीक है पांडे जी, तो हम रख रहे हैं, हम आपको लोकेशन भेज दे रहे हैं, समय पर तैयार रहिएगा। और हाँ, पैसा वैसा ले आइएगा। पैसा टेंशन लेबै न करो चमेली जी, रुपया पैसा तो पांड़े जी के एक उंगरिया में इतना जांगर है कि जहाँ जाए धइ दे तवन पूरा जिलवा खरीद ले खड़े खड़े वहीं। ठीक है पांडे जी, अब रखते हैं, अब तो कल मिलने के बाद ही पता चलेगा कि आप क्या क्या खरीदते हैं। रख रहे हैं। तू अबहीं गजोधर पांड़े जान कहाँ पाए चमेली जी? पहिले मिलाओ तो सही एक दाईं, ओकरे बाद तोहे थाह लागी तू गजोधर पांड़े का पहिरावत हो कि पांड़े तोहे पहिराए देत हैं। पांड़े जी चुरई झुरवा हैं, ऐसा थोड़ा गजोधर बन गए हैं। अरे पांड़े जी, मन फैला नाई बाटी का घरा आजकल? अरे यही तरह इतना सुखी बाटन काका, वह 4-5 रोज खत्ती गए बाटी नैहरे, उनके दादा के सराध है, तो जैसा अब फ्री बाटन तब तुहू का नाई नीक लागत का हमार खुश रहब, हैं? ससुरे कहिया 2 मिनट बतुआए शुरू नाई किहन कि पहुँच गयो जमराज घर। मने हमें लागत है कौनो महिला के फोन रहा काका, बहुत देर से बहुत हँसी हँस बतुआत रहे पांड़े जी। अब यह तोहरे सब दाई दीदी न बनाओ, यह मामला में उंगली तो करबे न करब। काल जब काम सिद्ध हो जाई तब लौट के आए, तब सारा माजरा तुमसे सबसे बताई। अबहीं हमें व्यवस्था में लागे दियो। अरे हम डरान रहे त कहूँ बाझ न जाओ, बाकी ठीक बा, तोहार जिंदगी हुआ, जहाँ मौज काट पाओ तहाँ जाओ काटो, जाओ भैया जाओ।